निहायत मेर घर दुआर बनवाए दिहे रहे सास ससुर, एतना अन्हियार दिने में रहत है। मोबाइलिया के बटनिया नाहीं देखात है, काव दबाई काव नाहीं। और सबका घर देखो जैसे लाइट जले। हमरे तो एतना रिस लागत है कि काव बताई, सोचन तनी मौका निकाल के हाल चाल ले ली अपने मर्दिया का। या मोरी मैया, सास ससुर के ऊपर तान तूरत ही। चला यन्हा कत्ती ताजमहल बनवाए दे सास ससुरन का, धरता है। हे जेठानी, हे। ये दादा, भतारक मुँह के आगे बोल नाहीं सुनात है। अरे सुनो हो जेठानी, तू तो बहिर होइ गई हो, कौनो कामे ठाढ़ा है? का दादा, आइ गई तू सूंघत सूंघत यहूँ तक? कौन काम है बोलाओ? आज तो कई रोज से मौका निकाल के सोचन उनका हाल चाल ले ली, 10 रोज भय हम उनसे बात नाहीं कर पाए। और जनते ही तू कि जेकर मर्द दादा बहरे कमात धमात है, तेका चाही कि टाइम टाइम पर टाइम निकाल के फोन कर लियल करा अपने मर्दन लगे, नाहीं तो ऐसे धीरे धीरे छोड़ दो, बतुआबे ना करो, बस हेर लें दूसर। ये दादा, यही सेती मर्द का रखावत हो तू। हाँ, नाहीं कहूँ, तहर मरद तो तोहरे लगे रहत है, तुहाँ कौन डर है? तू का जानो ई कुल, ऐसे धीरे धीरे मेहरारू बात करब छोड़ दिया कि हमार मर्दा बहुत बिजी है, व्यस्त है, कमात धमात है, ना फोन करी, बस हाथ से निकल जाला मरद। बीचे बीचे में हाजिरी लगावे के रहक चाही। तो दादा बतुआ लियो, बतुआ लियो तब हम बताई। अरे नाहीं भली भर, दुई टोक कह दे तोहरो सुन ली, तो हम तनी भर उनका हाल चाल ले ली, बस ज्यादा नाहीं बतुआब। ये दादा, ये तो कुर्सी पे बैठ गई। अब इनके सामने हम अपने मर्द से बतुआब का? हम तो जानी जौन कहबे ही कह के चली जइहैं। अकिल बुद्धि जैसे इनका जरि गा है। का हो, मुड़ो पे चढ़ के बतैबू? अरे तो जब तोहरे कोठरी में आयन, जब नाई कहू बैठो तो अपना बैठ गन बेशरमाई। जेकरे कोठरी में जाओ दादा, तेका कहे के चाही बैठ जाओ। हमरे कोठरिया में आवत ही हो, का ललका जिज्जी भई, का बड़की जिज्जी भई, का तू भई, का पछुआहा भई, नाई कही तो बैठ जाओ। सुनो, हम जेठानी होई, हमार फर्ज नाई है कहे का बैठ जाओ, तोहरे अकिल बुद्धि हो अपना बैठो। वकील, अगर हम तोहरे कोठरी में आइत है, तो तोहार फर्ज बनत है कि बैठो जेठानी। जानियो, हम जेठानी होई, तू देवरानी, एका ना भुलाल करो। आ दादा, यही देवरानी एक तरह तो पीसी जाइत है, छोट होई के कब्बो ना आवे दादा, बड़ी रहे नीक रहत है। अच्छा मने अब बता के बतिया जाबू कि ऐसे बैठी रहबू? आ दादा, तू बतुआतियो नाई करो, तोहार मुँह पकड़े हाई। अच्छा, तू बड़ी होशियार हो, तू कस कुर्सी पे बैठ के मौजे से सुना चाहत हो कुल? यहाँ हमरे तो एतना अकिल बुद्धा है कि अगर जो तू अपने मर्दे से खड़ी होकर कहूँ बतुआती रहती हो तो हम रास्ता बदल दीत है कि चलो दुई परानी हो दादा, कान कौन मेर कौन बात करत है, कि अनन्ना हम सुने लायक रहे, कि अनन्ना हमरे मुँह पर बतुआ, तो हम रहिया बदल दीत है। अरे तो हमरे लगे रहत है तब राह बदल दिए थी, अब तोहरे लगे ना है तो हम कैसे राह बदल दी? ना हमहू रहिया बदल के बदलवा पूरा कर लीत कि देखो तू राह बदल लू तो हमहू राह बदलित है। बहुत करबू हलिया चाल लेबू, कौनो एतना तो दिल लगी वाला बात बतुआबू नाई, दो तीन लड़कन का महतारी होइ गई हो। और दादा, समय के साथ कुल बदलिन जात है। तैके जब नई नई रहो तो एक डेढ़ साल बड़ा सब दिल लगिस बतुआत है, ओकरे बाद तो दादा खाली खैहस बतुआ के धई दिया रहत है। तो अपन खैहस बतुआ के धरबू हमहू जानित है। ओ देखो, निहायत हो तू, तीन लड़के माई होइ गन तो कहूँ बुढ़ाई गन? या दादा, हमरे कहक गलत गलत अर्थ निकाल ले लू जेठानी तू। हमार कहक मतलब ई है कि उतना नाई रह जात जतना नई नई रहो। बदिया में सबके जो का खैहस नाई हो जात है। कौनो खैहस नाई हो जात है, जब तोहरो मर्द बहरे रहत तो जनती हो। आ दादा सुन लो तू हमारा बतिया, वैसे हम हाली तोहरे कोठरी में नाई आइत। हाँ सुनाओ हाली, तब से घियाचा पिराए लाग उठाए उठाए मूड़ी। यानी के कोठरी में आए जाओ तो इनके पाँचों पीर आवे लागत है। सुनो, जीजी कही है ना कि जाओ अपने जेठानी से कही दियो कि सबही जनी गोल बनाई के बुढ़ऊ वो बूढ़ा पेड़वा तरा छात है, आव चली कुछ रुपया पैसा मांगा जाए। जनते हो जेठान त्योहार एक ताव है, और बुढ़ऊ अभी जल्दी ये पिलसिन पाइन है। ओ, वो तो चार पाँच रोज भर पिलसिनिया पाएवन है, अब उनका रुपया हर हर होई गए होई। तुहैं वो ललका का सुनी था कि साया पेटीकोटे का ब्लाउज का सियाई दीन है। जाओ जेठानी दादा, साया और ब्लाउज कतना सियाई लागत है, जब ही कुल गाँव में सियाई लेख है। कवन कही ऐसनदार फैसनदार सियायन है? दिए रहे, ललको जिज्जी क दिए रहे, हमहू क दिए रहे। तो का वही मोरा आई गए पूरा पिलसिनिया? बाऊ खाली मांग के जबान खराब होई, सास ससुर क्यों न दिहे चवन्नी। या सुनाओ ये, कवन कही अपना कत्ती मांगे खाए, अपना कत्ती दादा मांगे के जरूरतो नाई है। अरे जानती हो, चलो जिज्जी लगा बा बताई हैं, कौनो गरहुआ कामे कत्ती मांगा जात है, जौन सबके कामे आवे। आखिर देखो पिलसिनिया पावत हैं, तो कहूँ अच्छे काम में लगा दे, मरे के बाद याद करो। अच्छा सुनो, हम दुई टोक खाली उनका हाल चाल ले ली, हैं? तब आई था हम। हाँ तो जेठानी तनिक जल्दी करो ना, काहे से कि बूढ़ी बूढ़ा फुसलो हो खजनते हो, जल्दी दिया बनाए करी हैं। अरे चलो कौनो बात ना है, अगर अपना कत्ती मांगा जात निजी तो केन मिलबो ना करत, लेकिन जब पूरे परिवार के काम आवे वाला चीज मांगत हियो तो पूरा कर दिया, हम जानी था। वह तो कही था, अब हम खाली मांगे चली जाई तो हमें जुरते अब डांट के बैला दी हैं, तो सब गोल बना के मांग लियो। कौने चीज कत्ती मांग जात है रे, एका तो जान ले होबू, जीजी तो बताइए हुई हैं। अरे, जनते हो गर्मिया में नरक हो जात है, एसी लगवावा चाहित है, एसी। अरे बाप, तोहरे कोठरी में अकेले? नाही दादा, तू तो औरो मने एतना हम दुलारी होई गए कि हम कत्ती एसी लगवा दी है बुढ़ऊ। अरे वो तो ललका जिज्जी, बड़की जिज्जी बैठे बैठे एक रोज दिमाग लगाई कि बुढ़ऊ जौन पिलसिन पावत हैं, जमा करत चला जात हैं, कौनो नवा काम घर मा करते नाहीं हैं। एक ठो एसिये लगवाए देत हैं, तो जुड़ावा जात गर्मी मा। हाँ हो, ई तो बात सही है। हाँ, तो वही उत्तर अलंगिया ई बड़के कोठरिया मा जिज्जी कहत ही लगवाई दिया। और जहिया कहियो त्योहार के दिने जनते हो कतना बनावा ना करा त पर पकवान, तो अपन जहिया ढेर गर्मियान रहे गर्मी के दिन मा, जाए जाए बिछाई के कुछ वहीं फरसवे पहिया पसरी जाओ। बढ़िया सुंदर जीव जुड़ाई जाल करी। बहुत सही सोचू, सही बात है। हेसी पेसी आजकल सबके घर मा लाग रहत है। तब और का, वह तो कही था, जाति का अब तीसो हजार, चालीसो हजार मा हेसी फेसी आवत है दादा। देखत नाहीं हो अपने गाँव मा पाँच छह जने का लाग है। ए, रहे दो, हम अपने दुल्हा से बाद मा बतुआब। चलो चली, पहले यह ठिकवा लिया जाए। तो वह तो कही था, जैसे 10 रोज रुकी तैसे एक रोज और रुकी जाओ, बिहान बतुआ लिहो, नाहीं राती वाती मौका निकाल के बतुआ लिहो। अभागो, तू तो और उनका नाइट ड्यूटी रहत हवा, कहाँ दादा रतिया मा हमसे बतुआ पइहैं। यही मारा तो दिना मा सोचन दुई झोंक बतुआ ली। अच्छा ठीक है ना जेठानी, तू दुई झोंक बतुआ लियो, तब तक हम जाई जिज्जी जी तनिक राव भाव लै ली। हाँ, हाँ, जाओ। हे गर्मी में एसी लगवाई द्यो बुढ़ऊ, हाँ लगवाई द्यो बुढ़ऊ, हाँ पतोहियन के जीव जुड़वाई द्यो बुढ़ऊ। गई डोली, लाओ दुई टोक बतुआई ली। सही बात सब जनी कहत ही बाबू, एसी वेसी लाग जा मौज रही। वह लियो देखो आवत है खियामा। आवत ही, देखो कवन सनेसा लावत ही सब है। लपकिया और झट से ती कुल मिली। काउ फरा है तू रे आहिउ, लपकिया और कुल मिली झट से। बोलिन कुफार। अरे बप्पा, परिवार होई, पतोह होई, तोहरे लोग का हमरे लोग तो कुछ ना कुछ काम तो कबो लगबे करी। कि चाह लो कि एकदम से छिनगाए रही, वह खाना पानी लाग लगे धई जाई बस ओतना है। अरे नाही, ठीक करत हो, खोजो खबर कबो लेवे कती 2 मिनट बगले खड़ा होए के चाही। कहउ, काउ सुनावे आहिउ? अरे तो खोज खबर लेत हू तो ठीक है, बुढ़ौती मा पतोहिए तो कामे आवत ही। हे ललकी दखिनहिया, हे दखिनहिया जेठनिया, हे, हे, अरे दौरिया रे, अरे बुढ़ऊ बूढ़ा मनहा घरिया, दौरिया, दौरिया एकदम से पूरे मूड मा है। सही हो जीजी, कैसे पलझायू? अरे अबहीं कुछ नहीं पलझायन, वैसे बातें बात मा लाग है कि जौन कुछ कहा जाए या सुनिहैं। ए ऊपर वाले, तहार लाख लाख शुक्र है, ऐसे हमरे बुढ़ऊ बूढ़ा कदी में का फिर अंटाई दिहो तो। का भाई जीजी तैयार हो गई बुढ़ऊ? अच्छा, बड़ी होशियार हो, जान पर था हलुआ हो कि तैयार हो जइहैं रुपया देवे का। जिंदगी भर खून पसीना जारी के यह राही फांकी आज पेंशन पावत है, तो ऐसे उड़ाई दिया नहीं कि एक टोक मांगा मिल जाई। वका कत्ती बहुत पापड़ बेलक परत है। जीजी हो, घबराओ ना, चार चार जनी ठाड़ा आई, पापड़ जल्दी बेल उठी। हे जीजी, कहो ना, कहो हाली। हम तो चाहित है कब दादा एसिया आई जा अपने घरा मा। अरे जीजी, वही दिना सेठाइन चाची के यहाँ गौवा में गवा गए रहा, केतना कुल जुड़ाई गए रहा नहीं, कपड़वा पड़वा कुल जुड़ाई गए रहा एसिया में जब बैठो। अरे हथवा से छुएन पूरा ठंडा ठंडा हमारे जीजी। ओ, तो बौरहिया तने हम परी है। अरे जात के ठू दस्ती लइके गए रहन रे रुमाल। अरे रुमालिया खूब ठंडा आई गए रहा, कोठरिया में बैठी रहन। अरे हमारे जीजी, मरी जाए परत है, नरक होइ जात है। यक्के कोठरी में लाग जात तो वहीं पसर के सूत जावा जात। हाँ दादा, कैसो गर्मी कटा भी तो पूरा गर्मियाँ पर आया हमारे जीजी। ये चुपाई मार तो नहीं असो लगवा छोड़ब चाहे जौन हो, बहुत गरीबी काटा गए। ई का हो ये नरे बार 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 करे ही हो? आ जाओ बुढ़ऊ, जिंदगी भर कमाने वकील नाय लगा पावत हो। अरे वह जौन पिलसिनिया पाहो पिलसिनिया, वही के नाते घेरे ही और काहे? इतना तो हमहू जानित है कि जैसे पिलसिनिया आवत है तैसे अनहरिया मधु का माछी अस घेरे रहत ही हम। फकीर पावे नहीं थोड़ो ना हमसे कुछ। अरे का हुआ है? का ठाढ़ी हो? तोहरे लोग का काम धाम नाई है कुछ आज का? अरे दादा, अब बुढ़ऊ सोटा उठा कह रही भाग यहाँ से। और नहीं चलो दादा, जौन जौन कहा का कह लिया जा हालिस। कहो रे दखिनहिया कहो, तोरही हिम्मत है काहे? हे बापा, एक ठो कामे करती हमरे लोग आ रहे हन। उ तो हमहू जानी था कोनो कमावे होई तब तोरे ठाढ़ी हो। कवन काम है बताओ? लेकिन बप्पा नाही ना करेउ। हाँ बप्पा। बप्पा अगर नाही करे को तो सुनबे ना करो। अरे तो पहिले कहबू तब तो कि कहबे नाही करियो, पहिले नाही नोही कह दी। सुनब तब नाही करे लायक होई तो नाही करब, नाही करे लायक होई तो नाही करब। नाही ना, ऐसे कैसे? सुन के नाही नाही करे खाए, तब तो सुनो। का नास भई नहीं के तू तो लाठी मारे लागियो, लाठी मार के ना कुछ सास ससुर से पैबू, तनिक दिमाग से काम लियो। हे हाँ, भुलाई गन। बप्पा, अच्छा सुन लियो, जौन कहा जात हमरे लोग। तो सुनब ना तो का काने में अंगुरी डार लियब? कहो, कहो, तोरे काव कहा चाहत हो? बप्पा हो, एक ठो एसी लगवाए दो घरा माई, बहुत गर्मी लागत हमरे लोग के जब गर्मी एक दिन आवत है। ओ देखो हो, पूरा जवानी हम बिताए दिहन सकिस्ते मा, और यन्ह काली चरण के बिटिया कत्ती एसी लगवाए दी, एसी मा यनके नींद आई। या बप्पा, हमरे बाप के नाव आव ना लियो, नैहरे कहाँ? जिज्जी हो, चाहे बुढ़ऊ एसी लगवावे बाबू, चाहे ना, कहियो हमरे नैहरे के बाप का नाव ना लिया। जब बियाहि के इनके घरा चली आएन तो हमार बाप धरता है कि हम्मै दिहैं? जेकरे घर का परिवार होई तो सोचतै नाहीं है, आखिर इन्हीं घर का तो परिवार भन। अरे तो चुप रहो, कहाँ तुहाँ लाठी मार दिहिन ना सब है, इतना बोल दिहिन तो का होई? आ कौन पता घुमाइन दिया, गवे तो लठिया है, गवे हम ठाड़ा होई। हाँ, तो ऐसा नाहीं बौरान मार दिया, कहियो कहियो खाली बौरान। आज तो लाइन लगाए ही भौजी लोग बप्पा लगे। का बा बप्पा, तुम्हें कोनो दिक्कत सुक्कत है का? काहे भौजइये घेरे ही? तबियतिया ना ठीक है तहार? कुछ दिक्कत हो? अरे कौने नाते लाइन लगाए ही, एका हम लाइनिया देखते पहिलवा डेराइ गए रहन। ठाढ़ ही रहू अब्बा जनबे। महीना में एक दाईं जरूर घेरे ली बप्पा का, बर्रयस। हे बहिनी दतुला, तू ही बाप हो तहार फुसलौतियो, केन उनका बिटिया हो दादा तहार बतिया मान जा। काहे, पतोहिए कहूँ दुश्मन हुए? पतोहिए उनका बिटिया हुए, उ तोहरे लोग के नजर मा नाय लागत, बप्पा तोहरे लोग का अपने बिटिया वैसे जाना ला। अरे नाहीं बहिनी, पतोह है और बिटिया में बहुत फर्क होता, तू ही कहती हो। अच्छा कौन बात हुए, पहले बतिया तो बताओ तब तो कही। या जीजी, बढ़िया मौके पर ही तक हो नंदिया आई गई, लागत है हमरे लोग का जियाए ली हैं। कौन ऐसन चीज बप्पा से तोहरे लोग का काम लाग गए कि जौन वो दई दे तो तोहरे लोग जी जाबू? अगर ऐसन बात है तो हम तो चाही तो तोहरे लोग 200 बरिस जियो। कही दे बप्पा अम्मा से और का। हाँ हो जीजी, यह दतुलई ननदियो से सोरसवा लगवाओ। या बहिनी कौनो मेर का फुसलाई लियो बप्पा अम्मा को तू। हाँ हाँ ठीक है, फुसलाई ले। या बच्ची, आखिर बप्पा देखो पिलसिनिया पावत है। या बहिनी छींक आइ गे दादा, अब तो नहीं है खरीदी है। अरे भौजी, हमरे आइ गे छींकिया हो, सही नहीं बप्पा खरीदी है। आखिर कौन चीज हुए जौन खरीदवावा चाहत हो? अरे हमार बहिनी हियसी। आई रे दादा, हियसी का मजा लेबू? उ कुल बप्पा सपनों में नाहीं करिहैं, चाहे खाली कहि के जबान भर खराब होई, नहीं लिहैं चाहे जौन हुए। और एक पतोह होती तो वो कौनो ब्यावत करबो करता है, चार चार पाँच पाँच जनी है घर मा, दादा केकरे केकरे घर मा लगवाई हैं। या बहिनी बड़के कोठरिया में लागी, सबके जो जुड़ाई, सबै जा जा वहीं अपन जुड़ाई लेल करिहैं। तब तो नीक है भौजी, हमहूँ अपन लड़कन पर के लइके ओई कोठरी में ढमिला जाल करब। ई नाते तो कहा जात है, यसो लाग जात तो बड़ा नीक रहा, गर्मिया तनिको नाई झेल मिलत। अरे पतोहन के सुख उख वाला सामान घर मा होए के चाही। अच्छा चलो, हार मुँह करो, कहि के देखी। मना तो हमरो रहा, वही दिन सेठाइन चाची के यहाँ गए रहन ददई, अरे दादा, इतना मौज है, उठे के मना नाई कहत रहा एसिया वाले कमरा में से। हाँ तो बहिनी कहो ना, कहो तू ही कहबू तो लिहैं। अरे अच्छा, वहर मुँह करो, तब तो कही। चलो, वहर मुँह कहि लो सब जनी, कम से कम दतुला ननदिया आई गई, के नहीं बतिया सुन ले दादा, उनका बिटिया हुआ। ये नरिया बड़े देर तक बकौदी करत ही हो, लागत है अब कि तहार पेंशन वराक रही है महीनक। अरे उनके लोग के बस मा है हमारे पेंशनिया, हमरे जीत हमरे पैसा के मालिक बने, जहाँ कहे तहाँ उड़ाई। अरे अच्छा सुन तो लियो। अरे हाँ सुनब तो है ये। बप्पा, भौजी वौजी हेसिया चाहत ही ना तो दावा लाई दियो। करिया मने दतुली त बौरानी है, छोट मोट कौनो चीज मंगती तो चलो खरीद दी, और ई मन बढ़ावे वाला चीज हम नाई लियब। इतना सुखमी होए होए बैठी हैं तो खेते में काम कैसे करिहैं इनके लोग? कुल कइले बप्पा, कुल कइले। अब दिन भर काम धाम कई के जौन करे कही, रात मा कम से कम सुख से जुड़ाब तो। हाँ बप्पा, अगर हेसिया लाग जाई ना तो दूना काम करब हमरे लोग, चाहे जतना काम लिहो। मान जाओ बप्पा, ई मान जाओ। हाँ बप्पा, मान जाओ, आखिर तार पतोहिए होई हमरे लोग। अरे उ तो हमहू जानत हई, हमार पतोहिया हो तोहरे लोग। जानत हो, जवानी से लेकर बुढ़ापा तक नौकरी हम किहन, लेकिन हम अपने जीवन काल मा हम ऐश नाई कइ पाएन, पैसा होते हुए नाई ऐश कइ पाएन। नाई तो हमरो मन कहत रहा चरपहिया से चली, घर मा एसी लाग रहे, कूलर रहे, फ्रिज रहे, हीटर रहे, वॉशिंग मशीन रहे, कुल के शौकवा हमरे और रहा। चाहित तो हम नौकरिया करत रहेन, जे नौकरी करत हैं ते आपन शौक पहिले पूरा करत हैं, लेकिन हमार कौनो शौक पूरा नाई भा। हमें लागत है ऐसा हम मरियो जाब, नाई तो कारे से चले क औकात हमरे नाई रहा, कारे से चलित। हम गरीबी काटि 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 धरे हई, तोहरे लोग उड़ाओ। हाँ, इतना तो हमरे बुढ़ऊ कमाते रहे कि सुखी रहता अपनो हमहू, हमहू के नाई कौनो ऐश फैश करवाए, वैसे राखे रह गए दू ठो लुगा पहिना के। चलो हो जीजी, हम जानत रहने घर का हाल। अरे चुप रहो, तो कौनो बिया जा कहा था, सुने कुबत राखो तब कौनो चीज मांगो। कुल जगह ये बुढ़ऊ बूढ़ा गलती ना रहत, जैसन निभाए रहे, जैसन बीता रहा, जैसन किए रहे, उतना किए ना अपने लड़कन का बतावत। तब और का जीजी, दखिनहिया के सोचे क समझे क अकिल नाई है, लब से बोल दी। जानत हो बप्पा, भौजी लोग काहे हेसिया हेसिया करे ही? अरे गए रही सेठाइन चाची किहाँ, उनके एसी चलत रहा। अब गर्मियान गई सब जनी जुड़ाई वहाँ, और एसी का सुख पाई गई। ओकरे बाद तब से इनके लोग का दिमाग मा नाचत है कि हमरो घर मा रहे, जब सबके घर मा है गाँव मा तो हमरो घरे रहे। हाँ बप्पा, बतिया यह है। आखिर देखो गाँव भर में सबके घरे है, तो हमरे लोग के उस माध्यम आई, आखिर हमरो बुढ़ऊ तो पिलसिन पावत हैं, तो काहे ना लगवाए दिया? बप्पा हो, ऐसन फैशनदार चीज घर मा चाही। अब एसी फेसी जेकरे घर मा नाई रहत है, तेकरे घर मा जान ले मोटा चाल है। बप्पा, बड़ मनइहा चीज कुल घर मा होए के चाही। बप्पा, अब समय के साथ तुहें बदले के परी। कौनो जरूरी ना है कि दादा सरसोईया लादे रहे तो तुहू लादो। अरे हे देखो हो, एकर बोली बिटिया होई के ई कैसे कुफार बोलत ही। बप्पा, खाली हमारा परेशान है, उतना हेसिया क शौकवा नाई है कि हाँ वहीं जुड़ाई तब बाय। खाली बस ई शौकियाई थे कि गाँव मा सबके घरे है तो हमरे घरे होए के चाही। अरे दुनिया भर, दुनिया भर बिजली के बिल आई। हम्मे तो यह टेंशन है कि हमरे मरे के बाद बिजली के बिल नाई जमा करे भरे के तोहरे लोग के रही। हाँ, मान लो कहे सुने बुढ़ऊ लगवाइन दिए, तो बाद मा तोहरे लोग के बिजली के बिल जमा करे भरे के पैसा नाई रही। ये है अम्मा बप्पा, वैसे खोखा झूरा टांगा रही, देखा वाले जनिहे एसी लाग है। का रे बुढ़िया, ई पतोहिए हमार सुखा कम भोगा चाहत ही, भौकलवा ज्यादा बनावा चाहत ही हो। या बुढ़ऊ, हमें तो लागत है ना कि एन्हरे सोचत ही कि हमरे घर मा एसी होए के चाही। वतना एन्हरे सुखा नाई भोगा चाहत ही, सोचत ही घर मा कुल सामान रहे। ना होत तो लगवाइन देते, का करे खतना कहत ही। अरे पतुआ हुआ। ई बताओ, जवानी से लइके बुढ़ापा तक तुहू हमरे नाते आपन मन मारि के बैठी रहत रहू, तुहू कौनो सुख नाई भोगान, दुई ठो साड़ी खाली तुहें दई देत रहन, पैसा लई लेत रहू। और आज तक कुल हम अपने बुढ़िया के नाई कौनो शौक पूरा करन, तो चली पतोहियन का करी। देखो, ऐसन है ना कि यहू मेर के एक ठो समझदार पतोह होती ही, और वही में कि हमरे लोग पावा गा है। एन्हरे ज्यादा ई परेशान ही कि हमरे घर मा एसी एसी रहा है। बप्पा हो, मानी जाओ, चलुए नाई करब हमरे लोग तौन नीक। वैसे कहियो त्योहार एक दिने जहिया ज्यादा मेहनत करे रहब, वही दिन खाली हेसी क सुख लई लिया करब बप्पा। बकिर तो डब्बवा एसिया क टांगा रहे घरम, नौवा रहे कि हाँ इन्हों घरे है। तो ऐसन करो तोरे, चलो कहूँ पुरान एक ठो खरीद के टंगवाए दी और का करे क है। अरे हाँ, जब नौवे कती मरे क भौकाल बनावे क है, तो पुरानो हेसी मिलत बा, चलो वह लगवाए दिए, टांगा रहे। चलो जीजी, खाली ताक ताक हेसिया मना बुझावे के रही तो कौन फायदा है लगवाए? यही नाते कहा है, जब उमीर समय रहे जीजी, तो हचक के खूब मेहनत कई के पढ़ लिख ले के जौने दादा चार पैसा हाथे में रहे और आपन नौकरी चाकरी करे तो कुल शौक पूरा करे। आ जाओ ना, पढ़त लिखत रहन तो दीदा नाय लागत रहा पढ़े मा। जे पढ़े लिख के मेहनत खूब करत ही, तेही कामयाब होत ही और तेही सुख भोगत ही। जात हई बप्पा, धरे रहो अपने छप्पर पर। मरे लागेउ ना तो कुल पिलसिनिया बांध के लिहे जायो। अरे हो देखो हो, हमरे तो मना मा आए कि हमार पतोहिए मुहा बना के निराश होइ गई, उदास होइ गई, तो लाओ खरीदिन दी, तो के ई ऐसन बात बोल दिस कि हमार दिमकवे फिरंटी गए। एकदम मूड बनाए लिहे रहन कि पतोहिए हमार चिंताइ गई, तो लाओ खरीद दी। का हो, मारियो तू बिलवाए दियो कुल। अच्छा खासा बुढ़ऊ मूड बनाए ले रहे, देखो कहा था। अब बताओ ई, इन्हीं काम बिलवाए कुल। आजा जेठान, तोही कुल लागे। अरे दादा, चुप रहो, हम जानन कि नाई ली हैं, और हम जानी था कोनो चीज कहो तो नाई लेता है, यही मारा हम सोचन झाड़ के भाग ली। एका नाई सोचत ही कि जैसे आपन बाप महतारी वैसे सास ससुर, अपने ही बाप महतारी से, सग्गे बाप महतारी से कुछ मांगो नहीं है रे भौजी, तो बाप महतारी नाई कह देत रहे कि बच्चा बजट नाई है। तो आखिर ऐसे सास ससुर तो कहिहैं, एक दाईं तो सबका महतारी बाप इतना कहि देला लड़कन से। तो ये जुरते मार पकड़ तो आई गई। बप्पा तो पुरान पुरान करे रहे, उनके मूड में आग गिलाव अच्छा नवे लाई दी। या बप्पा, दखिनैया के जेठनिया के तरफ से ही माफी हम मांगित है। हाँ बप्पा, हमहूँ। और बप्पा, हमहूँ। हे बप्पा, जानत हो, भौजी लोग सबसे ज्यादा ई परेशान ही कि हमरो घर मा सामान रहा, ई कुल वीआईपी। चुपाई मार के बप्पा ज्यादा ना सोचो समझो, लाई दियो। अच्छा जा, जा तोरे जा लाई दिया भाई। हाँ, लेकिन हर घड़ी हेसिया में ना रहो, टाइम टाइम पर बिजली के बिलो खुपे आई दाबी के वैसे। अरे नहीं अम्मा, हमरे लोग के बहुत समझ है। खाली ऐसे केहू नात बात आई गई, बस जान बूझ के चलाई दिया करब कि जने जाना है कि इनके हेसी का सुख हरदम लेथी। अब बकिया कब्बो कब्बो खाली चलइबे अम्मा, खाली घर में लाग भर जाए। जाओ, जाओ, अच्छा तोरे जाओ, आपन काम धाम देखो, साँझे भर में पैसा डरियाई तब दई दियब। जीजी, अब बुढ़ऊ दिमाग बदला टाइम नाई लागी, अब भाग चलो हाली सा से। हाँ दादा, कैसे खुशी मना दिया, हाँ कह दिया है, तो हमें रह दियो, नहीं अब नाम बदल जाई, जो तो और थोड़ी देर खड़ी रहा जाब। और का किया ना, बदलिन जा दिमाग सही कहते तो नन। चले या दखिनैया जेठनिया, या तो तुला भाई नहीं, ज्यादा देर रहना ही ठाड़ होए लायक है, बापा दिमाग बदली सकत है नहीं। तब का भौजी, जब हाँ निकल गए, बस वहाँ से टिरिक देख चाही, नहीं ना निकल जाई अब। चलो, चलो दादा, जल्दी करो, चलो। गठी गए, गठी गए, गठी गए, हमरा घर में हेसी लाग जाई। कुल मिली हेसी कत्ती सौ के आई गई। यही कुल दिन रात कत्ती बुढ़ौती मा पैसा कौड़ी बचाए रहे के चाही। का पता है आगे चल के लड़के नौकरी चाकरी पावे कि ना पावे, तो हमरे काम आए जाल करे। अब चार पैसा हमरे हाथे में रहत, आज इन्हन का शौक तो पूरा होई गए। अरे हाँ, सोची था लगवाए दी, पतुआ हुआ एक लोटा पनिया इन्हन दिए थी। एक लोटा पनिया कहा था कि पूरा सुखा दिए थी, भला भाई पूरा सुखा। अरे तो वैसे सुखियो रही है कुल, देखा करो। हाँ, चलो आज डड़ियाई के मोटकी पतोहिया के दइ दियो, जाए कुल लइ आवे। भैया, ई हेसी का दुकान हुआ ना? अरे रे रे, मोटका, जीजी, ललका, दखिनहा, चौर, मुसुक्कन, दतुला, अरे आप लोग तो मेरे पुराने कस्टमर हो, हमारे यहाँ से फ्रिज ले गई हो और ना जाने क्या क्या, हाँ, कूलर भी ले गई हो। हाँ, तो अब की हेसी ले आया है। ऐसे एक एक आइटम ही प्लान बना बना हमरे लोग लिया जात है। नहीं नहीं, अच्छा है, अच्छा है। हाँ हाँ, ये एसी का ही दुकान है। तो क्यों पूछ रही हो? तो दिख ही रहा था आँख से। अरे वो इलेक्ट्रॉनिक सामान बोला एक एक ठू हमेशा चला करत है, तो कहा ग किया जाना हेसिया मॉडल कुछ और ठड़ियाए हो तो पूछबो ठीक रहा। हाँ, ये तो बात सही है। का भाव दियबो? हाँ दादा, मने जान सुन लिया जा, कै रुपया किलो? अरे सब्जी वब्जी थोड़ी ना है, इसमें जितना लिखा रहता है उतने का रहता है, थोड़ा बहुत कुछ कम बेसी हो जाएगा, मुनासिब जैसा होगा। मने कितने कितने तक का है? हाँ, ई कुल बताइ दिया जाए, हिसाब से देखी सुनी कि कितना ला है, कितना नाई। अरे क्यों, गिनकर नहीं चली थी क्या घर से पैसा? अरे मने हमरे भौजी के कहे के मतलब है कि वही हिसाबन जान लेबे ना कि तू जब बताइ देबो मनई अपना कि कितने का है, तो जौन रुपया धरे ही हमरे बड़के भौजी, वही से हिसाब लगाए लिहे कि हाँ, लेव भरे का कतिया है कि नहीं। 30,000 से स्टार्टिंग है। ए, तब तो नीक है बुढ़ऊ, हमरे 40,000 दीन है। ले लो, तब बढ़िया मिल जाएगा, 40 वाला तो और अच्छा है। लाओ तब देखाओ, ठोक बजा के लइ ली। अरे ना, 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 ठोकना बजाना मत। ऊ ठोके बजावे नाई। अरे कौनो सामान के लिया था तो ठोक बजा के नाई लिया था। तू सोचा था ठोक दिया बा दादा, फोरा बोरा बनाई, दिखाई दियो। अरे ये एसी को देखने की क्या जरूरत है, पैक रहता है, खोल दूं, देख लो। क्या लगाई? जाएंगे यहाँ से हमारे आदमी, फिट करके चले आएंगे, कुछ चार्ज वार्ज उनको दे देना। चला तो अच्छा, जल्दी करो मनई, साँझे फिर वीडियो देखा। दादा कब जल्दी से लाग जात। इसके नाम से लोगी एसिया? अब ले, अब तो बझाए दीन जिज्जी है। अब बहु तोहरे नाव से होइ जाई। अब बाद मा बुढ़ऊ बूढ़ा मरा है, तब तू कह दो हमार हुआ। हाँ हो ललका जिज्जी, सही कह्यो, बात बाझी बाद मा। बड़ा गड़बड़ होइ गई जिज्जी, हम तो बहु तोहरे नाव से नाई लेवे दियब। एक एक ठेहुनी तू बीच मा हुआ से हो। अरे तो मैं तो सोचा एक लोग लेने आए हैं, बाकी उनके साथ हैं सब। ऐसन कौनो बात नाई है, एक कोठरी में लगाए उठी, वहीं सब है सुख भोगी हैं। वो इकट्ठा एक एक ठुका औकात नाई है कि सबके कमरा में रहे। भाई, इसमें से एक ही लोगों का नाम लिखा जाएगा, जिसको चूज करो लिख दूं। हे भौजी लोग, हम तो कही थे ना कि ऐसन करो कि तोहरे लोग मा झगड़ा बाझे के डर है, तो हमरे ही नाव से लइ लियो, कौनो झगड़ो नाई रही, खत्म। ओ देखो बाऊ, ये तो और होशियारी लगाए दी। इनके नाव से होइ जाए, बस बुढ़ऊ बूढ़ा मरे, बस ये लाद लइ जा अपने घरे। और का जिज्जी, हक का हिस्सा का थी हमरे नाव से रहा तो हम लइ जाइत, हमरे बाप के पैसा लाग रहा। हाँ हो जिज्जी, और रसीदी मा इनके नाव रही, तो काव कही पाइब हमरे लोगन का, गउँवो गढ़ी कही है कि इनके नाव से रहा, इनका दादा खरीद रहे, लइ जाए दियो। हम बाऊ नाई तैयार है कि दतुला बहनी के नाव से रहा, और तोहरे लोग का मन जाने। अरे चुप रहो, केहू नाई तैयार है, तना के बौरहा नाई है। या जिज्जी, हम तो कही था ना, 40,000 बुढ़ऊ दिया, चलो 10-10 हजार बांट के धइ लिया जा अपने लगे। और 10 साल कत्ती जिज्जी, 10,000 फिक्स कइ दियो, कहत 20,000 होइ जात है। एनएससी लइ लो, चलो बैंक मा चलो, बिहान जमा कइ दिया जाए। ये हमारे जिज्जी झगड़ा कल्लस नहीं करे, ये बात बाझी जाए चाहे देख लिहो। हे, तहूँ सही कहत रे, रुपया पैसवा रही तो और आगे कौनो काम आई जाई, रहे ते झेल लिया जाए गरीबी। काट लेब गर्मी। ये दखिनहिया जेठनिया और ललकी, दखिनहिया कहती ना कि 10-10 हजार बांट लियो और चल के बैंक मा एनएससी लइ लियो। कहा तो 10,000 रुपया जमा करे, 10 साल बाद 20,000 होइ जाई। ए हाँ हो जिज्जी, सही फुरे दखिनहिया दिमाग लगाइस बढ़िया। और 10 साल तक हमरे लोग के पतोहियो आ जइहें, वैसे ही एसी फेसी ले ले उतरिहें। सामान जानो जिज्जी, हमरहू लोग के बुढ़ौती पिलसिन होइ जाई जमा नहीं। अब तो जानो जिज्जी कुल लफड़वे खत्म है। हमहू बड़ी टेंशन मा होइ गए रहन कि अब यह रुपया करो का। दतुला बहनी के नाव से तो कौनो चीज कतई ना लिहो जिज्जी। चुप रहो तू, नंदी के नाव से कुछ लेब को। का बरबराती हो, लिया के कि नाई लिया खाए? आ रुकी जाओ बहिनी, जे बेचत हैं तेसे कही। हाँ तो कहो जल्दी, हम घरे चल के लड़कन का नहवावा खा अपने, सब तैयार नाई है। या मनई, रहा दे, हमरे लोग लियाबे नाई करब। साझी मा लेवे वाला चीज हो दादा, बात बाझी जाई। ओहो, हमको पहले ये शक था कि तुम लोग कभी कोई चीज अच्छे से ले नहीं गई हो तो अब की बार कहाँ से ले लोगी। जब जब आई हो तब तब कुछ ना कुछ बवाल हुआ है। पीछे जितने वीडियो पड़े हैं, चाहे जाकर व्यूअर्स देख लें, फ्रिज खरीदने आई थी तुम लोग, वॉशिंग मशीन खरीदने आई थी तुम लोग, कूलर खरीदने आई थी तुम लोग, तब तब हमको पकाई हो। जाओ फुटो यहाँ से और कस्टमर को आने दो। घेरे खड़ी हो, सब लोग सोच रहे हैं कि इनके शॉप पे भीड़ है, चलो दूसरे शॉप पे ले ले। मेरा नुकसान भी कराई, चार कस्टमर लौट लौट के गए हैं, मैं यहीं से देख रहा हूँ बैठे बैठे। ए दादा, इतना ना बिगड़ो मनई। चलो हो सब जनी, कुल लफड़वे खत्म है, ले ही नहीं है। जा भौजी लोग, गजब नरक की हुआ है भाई, तो तोरे लोग अपने पटीदारी के चक्कर में हमहू मरी गर्मी में। पैसा लागत रहा हमरे बापे का। बहिनी तू का जानो, बात बाझ जाई जानियो। चलो हो जीजी, वहू दतुला बहिनी अब वाले वाक छोड़िया। अब और कौन कौन चीज से मतलब है, उन्हें खाली नैहर के सुख देखात है। चल रे दखिनहिया, बहुत बढ़िया दिमाग तो बताए। अब और का जीजी, दिमाग है तो दिमाग। चलो दादा। दलिद्दरी नियस। ये भौजइया बहुत दिमाग आपन लगावे नी, नरक कइ दी, बाप पैसा दियत रहा, लइ लेती हो। मरे लागी, लालिच बढ़ गया, 10-10 हजार जाती जमा करे, डाइन यस। इनके लोग के नाते सुखो भोगे नाई बदा बा, बप्पा पैसो दीन तब। आई थी एसी लेने, शरीर से ही लग रहा है कितना एसी का सुख भोगने वाली में से दिख रही हो तुम लोग। नुकसान भी हमारा करवाई, चार चार कस्टमर हमारे लौट कर चले गए।